अरे। का बा? अरे, सोवत रहा, सुबेर होइ गया है। अरे, हाँ? बाबू। हाँ, सुबेर होइ गया, तू का हियाँ बताओ? सहरवा में तबे ताई सब सोवत रहा थे, यही थोड़ा सवेरे उनका उठा देता सहरवा में सोवत रहा थे न, ये सहरवा में यहाँ तो काम सुबेरे पहर काम करा जात है। हमसे काम वाम ना होए, बता देते ही। काम काहे काम ना होए? हाँ, अरे, ना हम तो परदेस में करे आते, ना हम काम करम, बतावा था। परदेस चार दिन होई के आई है और तुका काम नहीं। पूरा दिन ही कहो भैया, अरे जय राम। जय राम, जय राम। जय राम। और, और मित्र। का हाल यहाँ? अरे बैठे दे। ई की या हो? ई की या? हमरे हैं। प्रणाम, प्रणाम भैया, जियत रहा, जियत रहा। ई बहुत बड़ा हुई गई यार, बताओ ने, कहाँ रहत रहे न? अबे शहर में रहत रहे ने। अच्छा। ये नहीं रहत रहे हैं। ई तो यार सोवत है रे, गिरत है के का यार। अरे तो जा घर में जा। भाई भैया, तुमसे बहुत जरूरी काम रहन है। अच्छा एक बात बताई, हमार तोहार दोस्ती देखा था कबो टूट नहीं ने? नहीं। इतना जने तोड़ा चाह लेकिन तब से यह दोस्ती है आज जने। हम सब जब चड्ढी में रहत रहे हैं तब क्या? बचपन से के साथी हैं हमारे। अच्छा। हाँ। कबो टूट नहीं। कबो आवत नहीं रहने देते बाबू अबे ताई। अरे तो बाहर मिलत रहे हैं। अच्छा। हाँ, स्कूल में पढ़वैया साथे पढ़त रहे। अच्छा, चाचा, इनका तू तो आवत नहीं रहना जब पढ़त रहे। अरे भाई, ये बहुत तेज रहे यार पढ़े में। लेकिन हमारे बाबू का रहे, हम तो उठे नहीं रहे, हमारे जोर जोर रहन। अच्छा, तो ये नहीं किया, बड़ाई करते हैं, का हाँ, हाँ। हाँ? हाँ, ये नहीं, ये नहीं पढ़े में तेज रहे। हम दोनों ये साथे रहत रहे। हम दो जने साथे रहत रहे, हमेशा साथे रहे। तो फेल हो जाए, अरे यार, जानता है, ये तरीक वो समय पे बीमार रहे ना। बीमार नहीं, झंटा नहीं बतावा था तो। अच्छा ठीक है, तू जा तनिक हमसे काम रहन यार। अच्छा, ठीक। जा, तू घर में जा, जा, जा। यार भैया, जानता है यार, हमको 10,000 रुपया की जरूरत है यार, दे देते यार। 10,000? हाँ यार, देखा था हमारा विश्वास नहीं है तू का यार, बचपन के दोस्ती है हमारा तो यार। 10,000 देता यार। 10,000 यार। 10,000 हो जाए तो बहुत जरूरी है यार, तुका हम लौटा दे 2-4 दिन में। बैठा, बैठा, घर आओ, आवत है, हैं? हाँ, दे लेके आवा जल्दी। अरे यार, पैसवा दे कि ना दे यार? यार, हमें कुछ समझ नहीं आवता है यार। कहो भैया, आवा यार। कहाँ चला गया है? अरे, चला गए, तनिक काम रहे। लाया पैसवा? लावा। दे देते भाई, तो कहा बहुत बड़ी मेहरबानी होती यार। हाँ। पूरा है 10,000? ला गिन ले, पूरा है। चला, अब गिनब ना यार, दोस्ती में गिने उन्हें नहीं चाहिए, रख ले चाहिए, समझा? ठीक है। हाँ, दोस्ती में गिने उन्हें नहीं हम पैसा वैसा, समझा? हाँ। भैया, में 100 रुपया कमी है तो है। पूरा है, फिर ठीक से गिना है। अच्छा, हाँ, अच्छा, किया है, अच्छा, हाँ, हाँ। सही है, 10,000 पूरा है। चलिए फिर ना। चला। चला, चला, भार मिल गया यार, पैसा तो सोचे, चल। हाँ, चला। अरे यार, बहुत तैयार हो गया है। ये सब सारन कहाँ, कहाँ घूमत है, काटे के नहीं है, हैं? तो सोई कहीं का बा बाबू? केरा कहाँ से तैयार हो गया है, ओकर काटे का है। अच्छा। हाँ। कहाँ थे बाबू? 5-6 महीने से कहाँ तो? तो नहीं दिखाना आवा नहीं। हाँ यार, अबे उन्हों नहीं दिखाने ने यार, पैसा लग रहे हैं यार। पैसा लग रहे हैं? हाँ यार। इतना? 10,000 रुपया यार। हमका तो ये तो नहीं देते यार, उनका 10,000 दे दे यार। अब यार मित्र रहे हैं, साधुआ मित्र रहे हैं, साथे पढ़वैया रहे हैं बचपन के। तो अबे ताईं पाया नाही। अबे तक यार 4-5 महीना होइ गया, अबे अउबो नहीं लेन देन के। हम तो कहा थे जब हमका दे दे बाबू तो नहीं दे, हाँ, पैसे नहीं है, उनके बिना कहाँ से आई जा? अरे यार अब का बताई यार। जा मांग के आओ पैसा। सही, हाँ, जाई आज मांग के आई। हाँ, उनसे मांग के आया, लाई दे रहा जैसे। हाँ, और वो तो हमका दे दे, हाँ। हाँ, जा मांग के आवा। जाते हैं भाई। अरे भैया। हाँ, क्या भैया? अरे अबे यार, पहले देखबे के यही। हाँ। हाँ, पुराना मित्र। अच्छा भैया, का हाल या है? बढ़िया है, पहचानता है? नहीं यार, पहचान तो नहीं यही। अरे यार, साथे पढ़वैया। कब पढ़त रहा भैया? अरे यार, भुलाई गया। हम यार तू का चिन्हित नहीं समझा। हैं? चला ठीक है, ना चिन्हे, लेकिन हमार पैसो दे देबे। भैया कौन पैसा? कब तू हमका पैसा दे रहा? हमरा खुदे यार इतना देखा था, इतना रुपया लेके चली थे हमेशा। देखा था, हाँ, हमेशा इतना रुपया ले रहे थे, समझा? साला हमरे पैसो देखा, लइके हमहीं के दिखावत है। कहो। हाँ भैया। चला ठीक है, लेकिन पैसो हमार दे दे भैया। भैया, केके सामने तू हमका पैसा देहे रहा, तुका पैसा दे दी? अरे यार, हमरे घर आवा रहा, पैसो हमसे ले आया। भैया, हम पैसा वैसा नहीं लेहे तुसे, समझा? ज्यादा ना बना, जा घरे। पैसा लो, लेकिन दोस्त पहुँचा द्या घरे, नहीं तो 100 नंबर बुलाउब। अरे यार, तू कुछ भी बुलाया, जब सबूत तोरे पास आहे पैसा का, कब पैसा देहा हमका? जौने दिन घर आए रहा। कब हम तो घरे, तुका चिंहते नहीं किए हा तू, तुका घरे बतावत हा कानून। ठीक है, ठीक है, इतना दिन से दोस्ती हमार भुलाई गया। कौन दोस्त है यार? हैं? हम दोस्त दोस्त नहीं चीन्हित, समझे? हम जानी कौन दोस्त। No, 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 अरे, अरे भैया। पैसा हमार पैसा। ला दे, ला दे भैया। हमार पैसा दे। हमारे पैसा लेके हमारे तू कब देबे कल पैसा? No, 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 no. कल देबे। हाँ, यार, भैया हमको छोड़ दे। का हुआ बताओ? पैसा मार। ए, एक बात बताई, वीडियो बनता है कैमरा में। हाँ। अगर अब मारे आ तो ठीक ना होए, अब पैसा वैसा तुका कुछ ना मिले, समझे? जा, जौन करे को कर ले। ठीक है, अगर 2 दिन के बाद पैसा ना फिर तू कर, तो आउब तो हम बताई थे। पैसा वैसा ना मिले, जा, कर। जान गए बच्चा, दोस्त नहीं तू दुश्मन है। हाँ यार, आज से पैसा मांगे हमरे घरे ना आए, अगर आओगे तो वही ठाई लाख तो तुका गिरायो। ठीक है, ठीक है, हाँ, जा, जा यार, बहुत बोले, जा, जा, भाग जा। हाँ, हमका कानून बतावे, कुछ हमार कहने पउबे तू, समझे? छा, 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 छा। अरे बाबू, हाँ, पैसवा पाया, लेके आ गया? अरे बेटवा, का बताई यार, हम पैसा दे के पछतात है। जो ताते तो हमारा बहुत प्यारा दोस्त था, का भा? अरे पैसो देते नहीं है, हमारे पैसो हमहिन के देखावत रहन कि या देखा हम पैसा ढेर ले। ना, गलत बात है, हमारा बहुत प्यारा दोस्त है, बहुत दिन से अरे तो दोस्त है, लेकिन दुश्मन बन गया ना तो। हाँ। हाँ। चलो ठीक है बच्चा, थोड़ा ज्यादा 10,000 है, 10,000 है, बहुत 10,000 है। 10,000 फ्री में आवत है, जाए दे, बतावा तो। अरे तो अब का करी, उनसे हम जाई लड़ाई करी? हाँ। हाँ? लेकिन अब जान ला ना कि दोस्त दोस्त नहीं होते। दोस्त नहीं, अब हम जान गए दुश्मन है यहाँ वैसे तो। उनका हम लोग मिले तो उनका हम बताई। दोस्त तो तबो पैसा नहीं देक चाही। नहीं देक चाही, सही कहा। हाँ। चला ठीक है बेटवा, थोड़ा सा चला वो पियरवा हाँ। काटवावा जाए। चला काट ले होता।